हमार घर बिगड़ल बहनी दीदी, सबके मेहरिया के बड़ी बड़ी अँखिया। हमार कनेट परी ए बहनी दीदी, सबके मेहरिया के बड़ी बड़ी चोटिया, हमार आय खोटही ए बहनी दीदी। या गर्मी में नलकवा भी एर लइ लेत यार, मनई एर लइ लेत है, नलका काहे ना एर ले? चली देखी बेटवना सोए के उठा बा कि नाय सरोवे। ई सरवा बे सोतइ बे। संदीपवा। अरे, सोए दे। बाबू, तू कब आए? हम अबहीं के आए ससुर, 4 बजे उठ के पूरा गाँव हम घूम आए, तू अबे ले दोपहर के ले सोतइ गया है। जब भाग कोचिंग। आई रोज रोज सुबह सुबह मारे लागत है, जाते ही कोचिंग में देर ना होता है। अच्छा, सो जा, सो जा। हाँ, ठीक है, हम ना सोवा चिनारी के। भाग कोचिंग, भाग, भाग, तब भाग कोचिंग। भाई साहब, जल्दी से तैयार होइ जाई, काहे कि हमार मलवा कोचिंगिया में आई होए, हमार इंतजार करत होए। रच के एकदम सज बज के जाना, देखते ही मन लुभा जाए हमरे ऊपर। और देर चाप के होत बा हमार का। बटन सटन रास्ता में बंद करब यार, चली पहिले। दत्तेरी की, आज हम फिर से लेट होइ गए और सर जी हमार उन्हें बेइज्जती कर रही हैं क्लासी में हमरे मालवा के सामने। हमार बेइज्जती न होत रहत हरदम। कौनो बात ना, हम बेइज्जती फिर से सहब। चलते हैं, जौन हो देखा जाए। मैं आई कमीने सर जी। ऊपर से लेट आई, आज हमें कमीने कहा था रही जी, तो का मैं बताई थी। अरे सर जी, तू अचार जी यहाँ। अचार ना, सिरका बनाई दे, खटाई बनाई दे, अमचूर बनाई दे। अरे गुरु जी, आप बहुत नीक सर जी यहाँ। जा सारे बैठ, ऊपर से लेट आई है, नौटंकी फाने। जा सारे बैठ। ई तो यार हमरे मालवा बगलिए बैठे बा, एका पटावे के कोशिश करता। एक काम करी, इनका पीछे भेजी, हम इनकर बगली बैठब। ए प्रदीप भाई, जा पिछवा चला जा। हम ना जा। पिछवा चला जा यार। बोल दीन एक बार ना, ना जा तो ना जा। सर जी देखा, ये प्रदीप पीछे ना जाता है। ए प्रदीप, जा पीछे बैठ। सर जी, ऊपर से लेट आई, हम पीछे का करे, जाइए, जाए, अपन बैठ जाए। संदीप, होता है, जा बाहर, पीछे जा। जा तई। ए प्रदीप भैया, हे, अगर पिछवा गए तो हम चॉकलेट देबै। हम बोल देना, हम पीछे ना आउब ना, हमें डिस्टर्ब नहीं करा पढ़ाई में। ए भैया, हे, हम तोका लॉलीपॉप देबै। एक बार कह देना, समझ में ना आता है। अरे बिस्कुट देबै, आज पीछे बैठ जा। अच्छा ठीक है, आओ, दे बस ऐसे ही ना। हाँ, सही सही देबै। अरे प्रदीपो, काहे ते पीछे बैठ गए? गुरुजी, हमें कहे लॉलीपॉप और बिस्कुट देबै, माने यहाँ ही बिना माइक बैठ गए। चला ठीक है, सब तू पढ़त जा, हम पढ़ावत है। आ, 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 आ। अरे चुप रहा गुरुजी, जल्दी बहुत गर्मी है। अरे गुरुजी का उम्र? ई, ई। तू ई सब का करत हा कोचिंग में? हम तोसे प्यार करत हई, और का करत हई? और मात्रा के रूप में ई छोटी ई है, उ बड़ी ई है। अबे तो धन दुनो मिली का भूस भुसा है। अच्छा, अच्छा, समझा, समझा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ठीक। ओ, ओ। ओ, ओ। टाइम ओवर हो गयो, चला के जा, जा कन घरे। ठीक है सर जी। संदीपवा और ऐसे कौनो चक्कर चलत है, पता लगावे के पड़े। और एधन से जब पूछित है, बोलत हन कि समझावत है गुरुजी। अरे अब छोड़ दे। हाँ, हाँ, चल। अरे जौन तू कोचिंग में दे खातिर वादा करे रहो, कम से कम उहै दइ दिया। ई सब बहुत महंगा बा, शादी के बाद में। अरे जब सब कुछ शादी के बाद ही देइ के रहा, तब हियाँ इतनी देर का बैठे फायदा मिले? चला आओ, चली घरे। काहे पापा, आज संडे रहा ना, एक्स्ट्रा क्लास चली 2 घंटा। कोचिंग पढ़ के आई हो, अब तू हमका पढ़ावत हो। आज संडे रहा, हम मानत ही कि 2 घंटा एक्स्ट्रा क्लास चल गवा। ई तोहार रोज की नियम है, एक आदत सुधार ला। अगर हमार आदत खराब होइ जाए ना, तो ठीकउ न होए। अरे पापा, जौन रोज रोज हमें बिगड़त है ना, का भाग जाए ना, मूड़े हाथ धइ के रोबा। काउ कहे, काउ कहे? छोड़ भाग जाबे, ई डंडो के मारब दुई डंडा। जा अंदर भाग। प्रदीपो, कहाँ बाटे रे? हाँ बाबू, आवत ही। का बाबू, का बा? ते कहत रहे संदीपो के मारे के ना? हाँ बाबू, मारे कहत रहे, लेकिन तू ही रोक देना, तो ओकर हम हाथ गोड़ तोड़ डाली। एक काम करा, जा घरे में जितने सब डंडा लाठी होए, सबको ले जाओ। हाँ बाबू, अब्बे जाता ही। ई सरवा का करता है, इतनी देर घर में लठियो ना लेके आवत है। प्रदीपवा। हाँ बाबू, हाँ, हाँ, ला, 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 चला। का करत रहे इतनी देर घर में? अरे बाबू, बक्सो में लठिए धरे रहे, थोड़ा हम कहीं निकाल के तेल ओल लगा ली, जना पड़ते ही मान तो टूट गया हथवा। हाँ, तो जल्दी, जल्दी चला। चला, चला। तुम्हारे लिए ही हरदम रहेंगे, जब तक जिएंगे साथ रहेंगे। तुम्हारे सिवा अब कोई चाहत करेंगे, जब तक जिएंगे मोहब्बत करेंगे। का रे, तो कह रहा ना, हमारी बिट्टी का आगे पीछे तरफ छोड़ दे, प्रदीपो, मार, मुंह कपार फूट जाए। अरे भाई हो, अरे बाबू बचाओ, बाबू बचाओ, बाबू बचाओ, बाबू बचाओ, बाबू बचाओ। चल दवाई कराई। अरे बाबू, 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 ससुर लौट लागा, ऊपर से मारा था, फिर से का है? ससुर लौटियाही करबे, इतनी हमार उमर बीत गया, हम लौटियाही ना करे हुए, हमार बियाह बहुत लौटियाही करे रहे। अब तोहार जमाना कुछ दूसर है, हमार जमाना कुछ दूसर है। जमाना बताई, तो हम सिर्फ जबान लड़ाउबे। नहीं ना लड़ाउब, चला। चल, पानी गरमा देते, दवाई खाई ले। हाँ, ठीक है। चला बेटवा, तू बैठे, हम पानी गरमा के लाते, दवाई खाई ले। हाँ, ठीक है। अरे बाबू, इतना देर तक कहाँ रहा, जौन बोलत ना रहा? हेलो, तोरे भैया और तोरे बाबू आ रहे ना, हाथ तोड़ ना लगे, बस मुंह तोड़ ना है। अरे बाबू, जौन घर के पीछे गलियारो ना, उहीं आवा, हम आवत ही। कहाँ आवे का? कोई भी चलवा? हाँ, ठीक है, आवत है। इतनी देर से इंतजार करत ही, अबे आए ना, केहू देख लेत होइ जाए लफड़ा। अरे माई हो, अरे माई रे, अरे, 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 तोरे बाबू आ रहे हमरे घरा, मार हाथ गोड़ तोड़ नाइन, कहा था दिन बा, बहुत दर्द करत बा। अरे माई हो। अगर अपने पापा सही से ना कहे होए कि घर छोड़ के भाग जाबे, दिन देखे के ना पड़त। अरे बाबू, देर जिन करा, बहुत तेज दर्द होता है। तू जा घरे, कपड़ा उपड़ा पैक करके आओ, खूब ढेर पैसे ले लियो, ना तो काऊ खाई जाए। हाँ, सही कहा था। हाँ, ठीक है, जा, हम चलता ही। ओ, कहे हैं हमका, जा तू बैग पैक करके आवा, हम तू भाग चला। और जाए से पहले अपने भाई के फोन लगाई दे, जना ओ आवे और संभाले इनका दोनों जने के। रुक जरा, फोन लगाई दे तो। हेलो, हाँ भैया। काहे रोवत है बे? अरे का बताई भैया, जवन गजोधर है, ओकर बेटौना आन हमार हाथ तोड़ ना है ना, ओकर बाद मोर फोन ना है। ओकर इतनी बड़ी औकात हो गई बात है? हाँ। तो लड़की ले भाग, हम आवत है। हाँ, ठीक है भाई, की जात है। हाँ, तो भाग तो। हाँ, ठीक है। घर के देखात नहीं, ना भैया, ना पापा ही, एक काम करी, जल्दी से भाग जाए। रुका तो फोन में लगाई। हेलो, कहाँ बाटा हो? अरे पगली, तोरे घर के पिछोरवा बाटी, तू जल्दी आवा, ना त केहू देख ले, लफड़ा होइ जाए। अब हमका मार नाई खाए के है, तू जल्दी आवा बस। अच्छा ठीक बा, आवत ही। जल्दी चल, जल्दी चल, ना पापा देख ले, बहुत मारी। हाँ, अब हमका ना मार खाए के, अबे हथवो तोड़े, मुड़वो फोड़े, अब की ये पहुँच जाइए ना, तो हमारा गोड़वो तोड़ देंगे। एक बजे जल्दी चला बस। अच्छा, हमका लिया के चला था, कहाँ रखबा? अरे, चल तई बनारस, वही रखबे, और तू पैसो तो लेना खूब ढेर के। हाँ। हाँ, ले, तब चला जाई, चला। संदीपो कहाँ गे रे? वो तो लड़की लेके भाग गए बाबू। अरे एक काम करा, जौन ओकर हाथ मुड़ फोड़े रहे ना, लाठी निकाल, तुरंत चला ओका मारे एक बार। वो अब लाठी उठाओ दोनों, चल। लगाई, तू ले चला, मैं कहीं हम ले चल। चला। बाबू, बाबू, बिट्टी घरे में ना आई है। अरे यार, का भा? बिट्टी संदीप के साथ भाग ना के? लागत हमहू का ऐसे बाबू। तो काम करा, लाठी निकाला। हाँ बाबू, चला। ला बाबू, चला, चला। गजोधरा और फिर बेटवा बहुत मारे। हाँ बाबू, आज पेड़ पाल को रामपाल बनाई। हाँ, हाँ, चल। चलो तब। हाँ, बिटिया भाग के तू घर छोड़ के भागा था। ज्यादा तू बोलता बाबू, लाठी में तेल लगी है, मारा।